मेरे बाबू ने खाना खाया कि नहीं खाया? मेरे बाबू ने क्या कर रहा होगा? कौन बाबू बे? अरे यार, जब आइए नहीं यहाँ यार, हम यही बिना सोचत है यार, होइ जाओ तो यही बिना पूछ लेते हैं ऐसे भाई। कहाँ सारे भगवान ब्लॉक कर दे यहाँ। हाँ, लेकिन जहाँ होइए वीडियो देखत होइए तो चली आओ यार, तबो यार सही रहा। अरे यार, कितना जल्दी आ गई है, तुमको पता न लागे वीडियो देखे वाली। तो का बात है, वो तो आ गई है। हाँ। बहुत वीडियो देखत होइए, एक आध दिन तो आ ही गई है यार। सब। हाँ, यार, का हाल चाल है? सही है, सही है। ठीक है। खड़ा हो। हाँ? कहो, रस्तों में खड़ा होइ गा तू। अरे, अरे, रुका, रुका, काटता है, काटता है। तू का देखात नहीं आता, इसलिए छोड़ दे, लात नहीं लात, बताओ का। अरे यार, छोड़े, खड़ी करे है। अच्छा, खड़ी करे है। रस्तों में खड़ा रह, का करी? मारे जिना जाए एकदम, तू टाइट ना यार। यार, ये रस्तों में खड़ा है तो का करी अब, रस्तों में खड़ा रहे। क्यों तू तो लट्टो नहीं दिखाता है, तू लट्टो में खड़ा हो जा। ई कौन रास्ता, हम यहाँ खड़ा रहे तो बगली कहीं नहीं जा सकत रहे। नहीं, ये तो इतनी बड़ी लगता है, हम बगल तीन जाई, बताओ यार। तू तो हारन मारे के रहन। हारन, हारन यार। के साथ मारी दबाइए ना यार। ये नहीं है। तू का लगवावा? का लगवाई मानते? देवे पैसा लगवावे था। पैसा का देब, हम तो चलाता मेरे बाप नहीं बनाया है, तो खड़ा हो जा, लगता हम जौन तुम्हारे। तनी के एहमुन ओहमुन खड़ा होइके बतला यार, तू तो एकदम रस्तों में खड़ा होइके बतलाता है। ठीक है। जानता ना यार, तो इतने लगता हम तो खड़ा होइके बतलाता यार। हाँ? अरे, तुझसे का मतलब है? ए, लड़की पटाए हो सार। कहाँ थे आप? हमका लागत है वही जहाँ एक दइया मार खाए रहे, वो है। अच्छा। जो छोटे जन बजरिया में ना। हाँ। सारे लेके जाए, तू जाए के लायक नहीं है। हाँ? यही जरा हमारे जनवा देबे। तोरे अम्मी से बतावे परे बच्चा। हाँ, तब हाँ, सारे वही लड़की से बियाह करा दे, अब सारे मार खाए रहा, तब वो नहीं सुनते। अब हम बतउबे भाई, जान ले। चला, चला, बताई जा। हाँ, जा, बता दे। बैठा हो, कहाँ जा रहा? कहाँ जा रहा? बता दी ना। तो मैं जाके बताओ, आओ का आतराम। आओ, आओ, बताओ तो। कतो जाए के नहीं आए, बताओ। तू दिमाग ना खराब करे। हाँ, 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 हाँ। अरे बचाओ बे, बचाओ बे, अरे बचाओ बे, अरे बचाओ। क्या हो गया? ये सब गुस्सा नहीं है। जा, जा, मिल गया। जा, बता दे। ठीक है।